साँझे धैना सुतली ओ बरिया, सुबेरे उठी बोलाई, सुबेरे उठी बोलाई हो सासू, आज सपना एक देख्यो, सपना मन मोहक, सपना मन मोहक हो। ए दुलहिन, लावा हम चौरा बिछ देई और जा तू दूसर काम कइला। सिर्फ बैठी रही थे बैठी, ए बैठ के चौरे बनाई देबे, का करब बैठ के? जा बूढ़ा, तू का चौरा बनाई देबो? आँखी देखाबे न करे, चौरा बनाई देइहैं। हमरे दोनों जनी के रहत भी चाउर बनइहैं बूढ़ा। ए छोटका कहि देउ ना, भीतरा कमवा कइ ले। नाही दुलहिनिया, ला बनाई लेई। अकेले उहो थक जात है करत करत, भीतरा इतना काम रहत है, और बैठ के बिछ देबे चौरा। होई के बाटे अम्मा, होई के बाटे। ए पूरा बोरियो भर के बनाए दे, ये थोड़ी कौरवा बनाए देत है, आवत है। चलो तू रहे दो परेशान होई क्या। का जानी का चौरा बनाए देइहैं। चलो अम्मा आराम करो ना, हम बनाए के आवत है। का करे हियाँ आए हो परेशान होए? जाई थे आराम करी थे, जब ना बनावे देबू तो का करबे? अब इतना बुढ़ाई गई हैं, अब इनके अवस्था है चाउर बनावे वाला? अब बैठू ना कंकड़ी देखिहैं, ना कोड़ी देखिहैं, ना धान देखिहैं। जाई देख ली छोटकी काव करत बिया, नाहीं तो वो अब्बे निकुरे आग देखत होए। ऊक जब देख लिए कुछ करत रहबे, त ना मन कही कि लाओ जल्दी झटर पटर कौनो काम हमहू कइ लेई। नाही, ओके मन नाहीं कहत कि हम झटर पटर कुछ कइ लेई। नाही मन लागे सजन बिना गुइया, नाही मन लागे सजन बिना गुइया, नाही मन लागे। जौ हमरा बलमा आवत होइहैं, जौ हम बलमा आवत होइहैं, हमहू हो हो हो, हो हो हो। हे छोटका, जा तो तू खनवा बनाए लो, हम जाई चरवा देखि आई, भैंसियन का देहे आई। अहे जिजिया, गर्मिया में हम खनवा बनावे ना जाबे। देखत हो पसीना से एकदम टुपुर टुपुर चुवत बाटे, एकदम हमार ब्लाउज व्लाउज भीज गया बाटे साड़ी, हम खाना बनावे ना जाब गर्मी में। तार मन कहे बनावा और मन कहे ना बनावा जिज्जी, लेकिन हम बनाइब ना। देखत हो गर्मी के मारे एकदम भीज है, जात हो पेड़वा के निचवा। अहे बहिनी, जब ना खनवा बनाइबू तो जा तुहिन चरवा देहे आवा भैंसिया के, हम जात ही खनवा बनाइब। अरे जब खनवा बनावे में इतना उभय बाटे तो हम खनवा बनावत ही और जाओ उधर कमवा करे आवा। देखा जिज्जी, हम्मै कही वही ना काम हम करब ना, चाहे काम होए चाहे ना होए, लेकिन हम जाब ना करे। का बहिनी गुस्सान हो बहिनी, एक बोरा चाउर बनाई के आवत है, हमहू बैठी ना रहन एको दाई। चाउर बनाएन है, बूढ़ा गए रहिन है बनावे ताईं, हम कहे कि तू रहै देव, बूढ़ पुरनिया हऊ, तू का बिछबू, हम बिछे देत हई। जब बूढ़ा गए रहिन, त का करे तू बिछे लागू? दे देव तो बूढ़ा बिछे होतिन। बूढ़ा नाई खातिन, एक एक थरिया खातिन, एक एक थरिया खातिन। खाए ताई ना बुढ़ानी है, और कमवा करे ताई बुढ़ानी है। हे बहिनी, उनके गलती ना बा, हम ही कहे है, हम ही कहे तू रहै देव, तू का बिछबो? तो हम ना करब ओरब, हमसे कहू ना करे क्या? इनके देख ले, ये तो का जानी कितना गुस्सान है। ना इनका के कुछ कहा था, ना कुछ बोला था, बूढ़ा कुछ नाई बोलतीन। का जानी कितना इनके गुस्सा भरा बा, ना कोठी सोझे जाई चरवे डारी आई, ना खनवे बनाई, का करिहैं बैठ के? खाली कुल इन्हीं मोटका के नाव लिखा बा, कुल मोटका करें, कहाँ तक मोटका देखिहैं? हमहू जात ही बूढ़ा से कहि देब, कह देब बूढ़ा हमरो बस के ना बाटे। सुख नाई बा हो राम देहिया धरे से, सुख नाई बा हो राम देहिया धरे से। सुख तो बाटे ओनही सूरज चंद्रमा का, सुख तो बाटे ओनही सूरज चंद्रमा का, ओनहू का दुखी परे गरहन लगे से। सुख नाई बा हो राम देहिया धरे से, सुख नाई बा हो राम देहिया धरे से। सुख तो बाटे ओनही जल की मछरिया का, सुख तो बाटे ओनही जल की मछरिया का, ओनहू का दुखी पड़े, ओनहू का दुखी पड़े जाल में फंसे से। सुख नाई बा हो राम देहिया धरे से, सुख नाई बा हो राम देहिया धरे से। सुख नाई बा हो राम देहिया धरे से। हे बुढ़ाया, जाना थियो, चाहे हम घर में करब, चाहे बहरे करब, लेकिन हम दोनों तरफ ना कइ पाइब। अबहिन देखो, एक बोरा चाउर बनाई के आवत हैं, अब चली खाना बनाई, तो जाई हम गाय भैंस का चारा देई। कहाँ गइन ललका? कह दा खाना बनाई दें। सुबेरे सुबेरे हम कहेन कि जल्दी उठा और खाना बनाई द्या। अहे बुढ़ाया, हम कहत रहेन है कि तू क्या खनवा बनाई द्या, हम जाई चरवा पनिया देख लेत, गुस्सानी है। कहत ही ना हम चरवा पनिया देखे जाब, ना खनवे बनाइब। तो हम कहा तो हम भितरा करी और कहा तो बहरवा करी, लेकिन दोनों ओरिया बूढ़ा हम कइ ना पाइब। ए ललकिया, ललकी, ए ललकी। हाँ बूढ़ा, का नर्री फारे हो? का है नर्री फारे हो बूढ़ा? का नर्री फारे हो? जाओ तू खनवा बनाई लेव, उ जात बाटे चारा काटे। का हम तोहरे खनवा सट्टा लिहे ही खनवा बनाई लेब? ना हम खनवा बनाई, ना चरवे पनिया काटे जाब। इतनी गर्मी परत बे, हमरे बस के ना हम खाना बनाई। का रे, त खाना ना बनइबे तब काव करबे? काव करबे रे बैठ के? अबहिन एक बोरा चाउर बनाए के आवत बे, ओके जीव ना है तोहरे है, सुबेरे सोता पड़ा बा अबहिन तक का। हे बूढ़ा, हमें रोब देखायो ना, और ना रोब से बोलियो। हे अम्मा, केहू के ऊपर गुस्सा ना करा, हम खनवा बनाए लेब, चरवो पनिया दई देब। हम ना चाहित अम्मा कि कलेश होए घर में। जब खनवा ताई कुल गति होत, बस खनवा हम बनाई लेबै। बड़की आई हैं खनवा बनवावे, खनवा बनवावे, हमसे खनवा बनवइहैं। हेलो, हाँ माई, हम घरे आइब। मारे हैं बूढ़ा हमार जियब दुश्वार करे हैं जियब। सुबेरे से 4 बजे से बुढ़िया खुड़बुड़ खुड़बुड़ बलावे शुरू कर दिया था कि उठा खाना बनावा, उठा खाना बनावा। यही गर्मी में अम्मा हमार कुल गति होइ जात बाटे खाना बनावत बनावत। हमरी इतना गन्हौरी होइ गई, इतना गन्हौरी होइ गई, एकदम हमार देहिया पूरा सर गई ब्या। हाँ अम्मा, हम आइब, हम हियाँ रहब ना एक्कौ दिन। ठीक बा अम्मा, तो भैया पठवा, हम आवत हई। जात हई नैहरे बूढ़ा, रहा यहीं। जा, जा, देखित कई दिन ठेकान लागत है, जा। देख लेब नैहरे में कई दिन ठेकान लागत है, तू जा तो पहिले। हमार भैया अइहैं, हमहू चली जाब नैहरे। बड़की नैहरे वाली भई हैं। पाए लागू अम्मा, पाए लागू। और अम्मा, घरे सब कुशल मंगल बा? हाँ, हाँ भैया, सब कुशल मंगल बा। आई गया भैया? हाँ बहिनी, आई गए। चल तैयार हो, माई कहे ही जल्दी से लियाई क आया। अब काहे बहिनी, ते घरा जवैया है, काव भा? भैया, हियाँ हम एकदम जर जात हई भैया, जर जात हई। इतना गर्मी होत है, यही गर्मी में खाना बनाए बनाए 10-10 परिवार खियावत खियावत हम देखत है एकदम करिया होई गए। हम यही घर में ना रह पाई भैया, कहिए चला चार दाई खाना बनवा। नाही बेटवा, बतावा, उहो दुलहिनी है, नहु दुलहिनी है। चाउर पिसान अबहिन हमार बड़किन पतोह देखात है, अब बहरे देखात है, जाने, अब आई के रोटियो सेकवाई ले, इनके सथवा भीतरौ हल जाए। अब ये काहे एकदम बैठ के खाबे करिहें? कहित बहिनी जल्दी से तू उधरियन बार ओर देव, अब बड़की आवत ब्या, लेकिन अब ये एहू ताई कहिए हम ना करबे। तो कैसे चले बेटवा, तुहिन बतावा, अब ये खनवो ना बनइहें तो कैसे चले? अरे हम तो कहेन कि खाना ना बनाओ, जाओ अपन चारा पानी ले आओ काट के, बड़की बनाए खाना पानी। तो सही तो कहत रहीन है अम्मा, ए ना भीतरा कइ पावत हो तो जाओ बहरे करो। हम तो सोचे कहूँ परेशान न होई गया, एकरे नाते हम भागा आए हैं। हमें नहीं पता रहा कि तू खाना बनवे ताई नैहरे आवत हो। नहीं भैया, हम ना कइ पाइत, इतना गर्मी होत है। ओनहू त मनइन है जवन करात ही, तू ना भीतरम कइ पाऊ तो जा बहरे करा। अउ ई कहा कि हम इतने ताई तुका नैहरे लियाए के चली, इतने ताई नैहरे ना लियाए के चलबे। जे ऐसन बहिन बिटिया के लियाए के जात है ना, वो अपने बहिन बिटिया के आदत खराब कइ देत है, आदत कि तनकी तनकी बाती ताई नैहरे लइके जाए। भैया हम चलब तोहरे साथे, हम चलब। अरे लियाए जाओ भैया, लियाए जाओ, जब ना रहिहैं तो का होई, लियाए जाओ अपने सथवा। नाही दीदी, हम लियाए के जाब ना, आज के लियाए के जाब ना, बिहान के इनके आदत और बढ़ जाए, फिर और ना कुछ करे चाहिए। ये ऐसन बा कि जैसन करत खात बने करो खाओ, घरे आपन या, और कहो हम इतने ताई लियाए के चलित, हम इतने ताई लियाए के तुहका चलब ना। हाँ, दुख बीमार भई होत है तो लियाए के चलित। अब जात है माई से बताई थे पूरी बात, कह देब ये ऐसे ऐसन बात या, उन्हों तो दुई पतोह हईन मायू के, कैसन उनके दोनों पतोह करत हईन, उनके लोग के ना गर्मी लागत, तोहरन गर्मी लागत है। तो फिर हम जात हई और करो खाओ घर में ठीक से। ये छोटका तुहका सिखाई थे कि आपन घरे आपन है, जानू, नैहरे के धाक ना देव, लेकिन तू हमेशा कहबे हम नैहरे चली जाब, नैहरे चली जाब। अरे जिज्जी, हमें माफ कइ दा, बहुत बड़ी गलती होई गई जिज्जी, जवन हम हरदम नैहरे के धाक देत रहे हैं। अब जान लेहे जिज्जी कि केहू ना आपन है केहू। कुल काम करब जिज्जी, कुल काम, हम नैहरे जाए के नाव न लेब, अब जान लेहे जिज्जी। भाई ऐसन चाही, ऐसन चाही कि बहन का सबक सिखाई दे। अब हमारे आँख खुल गई जिज्जी,